नहीं? पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला। झुकेगा नहीं। पर छू। ससुर हैं। ससुर भला हो गया। हो गई नी पूजा डेकोरेट बलम। अरे दादा, घर पे है यार। चलिए देखी बाहर यार। दिखा ना यार। अच्छा है, भाई क्या हाल है? जय भीम झरे दादा। जय भीम, जय भीम भैया। अरे कहाँ चले भैया? अरे झरे दादा, हम कुकुर मोहतन गाँव से आवत ही। अरे मुत्तन में तो देखे ही आए रहे। अरे यार, तो ठीक बात है, ऐसे में नहीं आए गए। अरे बाबू, अब तो जान मुत्तनो बियाह होई जाए। देश के सारे ना आई गए, अपने आप सारे मारत हाँ, कहत हाँ, का बताई अब, हाँ? का सारे समझे में नाही आवत बा। का भैया? अरे भैया राजू, देश के नौकर सारे नाई देखत रहे, अपने आप सारे मारत रहे ना, ओका सारे के लगे हमर कह के आई है सारे। अच्छा, अच्छा, अच्छा। मारा जीव जीवाई लीन है। लागत बहुत बड़वार मनई है का। ओहो भैया झरे दादा, वो हमका पहलवानपुर चूतिया गाँव के अगुआ रहा है, वही बताए से हम आपके यहाँ तुरंत ही चला आया डायरेक्ट ही। अरे यार, तोहका के बताए दे, तू तो सार महा चूतिया है। राजू ये शादी करवावे आए सार, जवन चीज बताए दे बे, आपको समझे में नहीं आए। तू तो सार चूतिया है, आओ तो चूतिया बने चला जा। ई बात तो सही कहत हन बाबू। ओकर जब देखा तो वहीं जाई आई रहा है। अरे बहुत, इतना सरवा हाँक के चला गए, हाँ। का बताई? हो ही नहीं पाए, अब इनका भेज दे है। झरे लाल, झरे दादा की जय। भीम भैया जय। जय भीम। जय भीम, जय भीम। वाह। हाँ। ऐसे लेके आई है, अभी लेके आई है, हाँ? देखा तो है, कपड़ा लत्ता कौने ढंग के है। No, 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 no. ये बाप तू है, हाँ? आ एक चूतिया के लिए का ये ससुर बनवाता हमरे भाई वास्ते? इतना करावा भाई। अरे ऊपर से जिन देखा, जौन निचवा पहरे है, चमकत है। अरे भैया, तो हंसी मजाक होत रहा था, लड़के दिखावा जौन देखे जाए यही। अरे चलो भैया, चलो बैठ के बात होए। चलो बाबू, व्यवस्था की जाए। हाँ, व्यवस्था की जाए। बैठे जाए। और तो लड़कियन का दिखाई दे, फुर्सत हो जाए। ठीक। आओ, आओ भैया, आओ, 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 बैठो। इधर बेटवा। हाँ दादा। हाली बिछावा। हाँ बाबू, ये यार, तुरंत बिछाई देते हैं, आओ, आओ, जा, जा, बैठे। भाई, आओ भैया, आओ, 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 लड़के दिखाई दे। हाँ। तू से दिन से चला जा घरे, ये तो ठंडी पड़त बाटे। ला, आवा, बैठे भैया, आवा, बैठे, बैठे। आवा। बैठे। पानी वानी ले लिए बाबू? आए, रह जा। लड़कियों बुलावा। कहाँ गया हो मुत्तन भाई? पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला। अरे बेटवा, बैठ जा, बैठ जा। अरे बैठे रहे बाबू। आए भाई, बैठे, बैठे, सब अरे बैठे रहे, ज्यादा निकला गया। अच्छा। अरे भैया, वो हाँ? पुष्पराज ना निकली बाटे। हाँ, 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 हाँ। तो वो हमार बेटवा स्टार है। अच्छा, अच्छा। हाँ, वही के एक्शन देखावत बा। अच्छा, ये बात। अरे, ये गांव देश में ओका सब जानत हैं। और तो हमार बेटवा थोड़ा टेढ़ बाटे। ये सब लड़के पहुंचे ना। लेकिन देखे में टेढ़े मेढ़ दिखात है। अरे, टेढ़ ना, वो आजकल स्टाइल है, अब समझ ही पउबे ना। हमार तो हर जमाना चला गया। ये हम कैसे लड़के चाहे, जौन मतलब गांव देश में रह के देखे ताके ले बढ़िया रहे, जानते हैं। आजकल पिक्चर चलता है, सब स्टाइल में चलते ही हैं हाँ लड़के, भैया, ऐसे जानते हैं। मगर कौनो बात नहीं है। अच्छा, अच्छा, चलो ठीक है। तो कुछ लेन देन वाली बात हो जाए। अरे, होई जाए का हो, हमका कौन है, कहाँ, बतावा। ना, जा, मुतनो, यही आवा, देख ताक ले, आगे कहानी बढ़ जाए, ना तो ये बैठा है, वही ठीक का है, मतलब निकले। ठीक है बाबू, लिए का होता है, हाँ, लिए का हो। एक्शन ना है। आइए, बेटुआ, चल। बैठ ले। पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला। झुकेगा नहीं। पर छू। ससुर हैं। ससुर भला हो जाए, हो जाए। पिक्चर के स्टाइल यहाँ दिन दिखावा। इन्हा उधार एक बार। हाँ। अरे, वो कतो, वो तो हाथ हुआ है। अब मुत्तन भाई, जा अपन काम करे कुछ, अब हम सब हम सब समझ लेबे। जा। अरे कुछ देई हैं। अरे भैया, काहे ना देई? देखा भैया, हमरे हमरे पास ज्यादा नाई है, ज्यादा चलते बियाह की नहीं जाता है, हमारे पास ज्यादा लेन देन नाई ने, जैसे समझ जाना, वैसे सभी समय सेट करा। ठीक है। हर चीज देखे के पड़ता है। ठीक है। ठीक है? ठीक है। हाँ। बिटिया के बाप हा, कम से कम तू ऐसे इनसे हाथ जोड़ लेता, कुछ समझे, वो कुछ समझे। अच्छा, अच्छा, चला ठीक है। हाँ, दोनों जने समझे आपस में। भैया बतावा। हाँ, हाँ। भैया, हम कुछ कह न पाउब, जानते हैं। हम बहुत गरीब मनई ही। देखा भैया, हम तो लेब। अरे, काव लेबा भैया? पतोह पाऊ, हमार बेटवा भयो पाए। हम तो मान सम्मान देब राजू, एका हम कहत ही लेके दे। अच्छा, अच्छा, समझ गए। ना समझ पाए ना? अब जान लो, पक्का भवा ना? हाँ, हाँ। अब पक्का है ना? हाँ, हाँ। हाँ। अच्छा। तब अब दिन बार बाद में आया। चला, ठीक। हम तो समझ गए। हाँ, बाबू, ना? अब दिन बार एक आध दिन चला ही है, आया चाप के मुर्गा गोश्त खियाओ, ना? तब हर चीज व्यवस्था होए, कौनो दिक्कत बा ना आए। ठीक है? यह बात नाराज ही न होए तो बाबू का अरे ना। आदत ही है अरे, मजाक करे की। हो जाता है।